तिल्ली, कुछ खाऊ नहीं? मिला ना तोका सबेरे से? हमरे टकलाऊ कुछ नाहीं देन तोका? आमा पूछी रे। कहो राम सुलेमन। का हो चाचा? यार, कौनो ऐसा दवाई बतौता, ऐसा ट्रिक बतौता, जो भयंकर गरमे लागत है यार। ये सोझ हो जाए। अरे यार, तू एमुर सुना, ओका कुकुरी पूँछ आज तक हमार बाप दादा नहीं सीधा कइ पाएन, तोहरो नहीं कइ पाएन, ऊपर वाले नहीं सीधा कइ पाएन, तो तू कहाँ कइ पाएबे? का कहत रहा तू? कहत ई रहे कि ऐसा कौनो तरीका बतौता यार, जब भयंकर गरमे लागत ना, तो हमार यार जौन छनिया है, बहुत तपे लागत है। गर्मी लागत? बहुत भयंकर, इतना गर्मी लागत कि बर्दाश्त नहीं होत। तो ऐसा कौनो ट्रिक बतौता, जौने जब गर्मी पड़े लागत, मड़हिया मा नरवा ठंडा रहा यार। एक का जुगाड़ है। का? भियान जाते 2 लीटर पेट्रोल लौत्या। हाँ। और खूब बढ़िया एकदम बकायदे पूरा एकदम मड़ही भरे में छिड़क दिया। हाँ। ऊपर से। हाँ। हैं? हाँ। और खूब गर्मी पड़ती नहीं है, जनते है। हाँ, तपत है एकदम भाई पूरा। गर्मी तो इतना भयंकर पड़ती है। मूड़ मुड़वा मुड़वा टहरत है भाई। हाँ, हाँ, ई बात तो है, ई बात तो है। निजाम का कह रहे, जैसे हमरे यहाँ पे मूड़ मुड़वा मुड़वा टहरत है। हाँ रे भाई, उनके से एक जलवे का है। अंग्रेज होई क्या? हाँ। और खूब बढ़िया पेट्रोल डावा, और कम पड़ जाए तो हमरे से पैसा ले ले है 120 रुपया। हाँ। हैं? हाँ। 1 लीटर 20, 21, 22 पॉइंट लाया और। हाँ। और खूब छिड़का एकदम दबाए के। ऊपर है? हाँ। हाँ, तो? और ओकरे बाद जब गरमाए खूब। भयंकर जब गरमाए लागे। खूब गरमाए लागे। हाँ। चढ़ जा मड़ही के ऊपर। हाँ। और उठाई माचिस छुआ दे, और आराम से खूब बरे लागे, और नीचे आवा, बढ़िया एकदम एसी वाला हवा लेते ना। ऊपर आ? हाँ। उठ जा पहले। हैं? काहे को? उठ ले। उठ जाए, काहे का? उठ ले, उठ ले। चल पहले आ। उठ ले। निकल ले, तुरंत निकल ले। नहीं, लाठी निकाले के पड़े। हाँ, यहाँ बड़का जुगाड़ बतावा है। ये मड़ई हमारा जो ठंडा है, जुगाड़ बतावा आया है कि उजारे के जुगाड़ बतावा आया है? मरे लाठिन के दिमाग ठंडा कर देता है। हम ही मिला है इनका सवेरे से। सनी भाई, का बा? तोहरे चेहरा 12 काहे बजा है यार? अरे अब तो तोहरे अब्बू तोहार बियाह तय कइ देहन यार। अब हंसत रहा, मुस्कुरात रहा यार। ई 12 का बजा यार, झुरवा यार, देखता चेहरा बेकार लागत है यार। अब का हंसी? जियरा के हाल हमही जानत ही ना। का भया? अरे हमरे बाप। हाँ। 32 तारीख का बियाह किहे हो, डेटिया जानता है 32। अब सारे का रोज हम अंगुरिया पे गिनत ही, रोज बत्तीसिया होता। 32 तारीख का? हाँ। कतो ऐसा तो ना तोरे अब्बू बियाहवे नहीं माने ना, तोहका चूतिया बनाए यहाँ। और बबलू भाई, का हाल चाल है? बढ़िया यार। तोहार मुर्गा अंडा देते हो आजकल? मुर्गा अंडा देते? पगले आ गा, मुर्गा देते मुर्गी? मुर्गा अंडा ना दे। चूतिया। ये बताएस? ललनवा तो यार कहत रहन कि बजरिया में 70 रुपया पीस अंडा बिकात रहन मुर्गा का। निकल ला, यहाँ से बहुत तेज निकल ला, भागा। चूतिया समझे यार।